अलख निरंजन, लाव बच्चा दे, तोरे दुआरे बिजली बाबा आयल हैं। लाव बच्चा, भिच्छा दे हम्मे। बाबा, हम भिच्छा लइके आवत हई। हो बाबा, हमरो किस्मतिया चमकी। बोल बच्चा, का परेशानी बाटे जौन बिजली बाबा न कर पावा निवारण ओकर? बाबा, इतना बड़ा हम मकान, घर दुआर बनाए बाटी, लेकिन तबो हम खुश ना रही, हरदम उदास रहीला। हम देख सकत हई बच्चा, तोरे घरे पे चुड़ैल के साया बा। नहीं बाबा, चल के देख ला, हमरे घरे में कौनो साया बेलाउज ना बा। हम कहत हई चुड़ैल के बास बाटे तोरे घरे पे। मतलब हम ना समझ पाए। जब तो बहुत बड़ा पागल है, तै कुछ ना समझ पइबे। अलख निरंजन। अरे बाबा, कहाँ जात है? बैठा। का बात है बच्चा, अपन परेशानी बोल। बाबा, बड़ी परेशानी बाटे, नई नई शादी भइल हो, मेहरारू के छोड़ के ना जाए के मन कहत हो कमाए, पैसा कौड़ी के बहुत कमी हो। चिंता मत कर बालक, तै बिजली बाबा के भरोसे छोड़ दे घर दुआर, तब तै जो कमाए। ठीक हो बाबा, तू जैसन कहा। 2 साल बाद। अरे राम खेलावन मामा आइ गे।